कौनो लायक नाहीं रहि गए। मना हम ही लोग गिलान नहीं, इन्हों गिलान जी। सोना ले, पहला ना पोसे लायक। अरे भला हम लोग, भला ये लायक, हम लोग को ना लायक है भैया। इन्हों अपना बढ़िया जिंदगी काट रहे हैं, चला आए हैं। जाओ। दुई कौड़ी खन हम लोग। दुई कौड़ी तो ठीक, लेकिन हम लोग दुई कौड़ी से बदतर हैं। कौनो लायक ना। ज्यादा तो ना हो जाते गबद्दू। ज्यादा तो नाहीं बोले हैं। अब भैया, तुम लोग कब बरिसियो दिखाई दी, जौन इतना तेज होता है भैया। तोरे लोग के यहाँ तो कबो होई ना। हाँ, तोरे यहाँ बारिश इतना तेज होत ना होई, देख लियो। साहब, सबके पापी गाँव हुआ है, मेरे यहाँ हनुमान के यही मारे बरसता है। मैं पहले भाग, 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 पानी, पानी देखो। अब हम लोग आज सब निजोए खाली बैठा रहे, तो सोचेन वीडियो शूट कर ली, लेकिन अफसोस, अफसोस के बात ये है कि वीडियो का बनी, जब लड़की का नाम है, पनिये बरसत है, तब का वीडियो बनी। मामा वामा यहाँ जा, जा तो भला 10 रुपया विदाई। ए भैया, बताओ क्या, क्या ऐसा तो हम लोग का बुला लेते हो यार। और यार, अभी हम लोग के सहारे नहीं रहेगा, तुम का बताइए। आज भैया गुड़ियो रहा, आज गुड़ियो रहा, आईसीयू पाए रहन सबे। और कुछ ना, 10 रुपया तो मिलबे करन विदाई। मामा के तो 10 मिलते हैं, लेकिन परेशान न हो, लड़का नाहीं रह गए, अब 10 कोई नहीं, शर्मा शर्मा तो 50 दिया बैठे। 50 में है, 50। लेकिन भाई गजोधर अभी 10 ही पावत। हमार, अभी हम तो 10 ही पाई। अभी ये 10 ही पावत। दूसरे का कहीं मुहाव नहीं पाई। ये वैसे ही चलाओ तो भला आप 10 रुपया बिस्कुट भला भैया ससुराल चला जाते हैं। खेपई भाई तो भला पाए जाते हैं, उनके पाँचे जुट जाते हैं। अरे हमहू लोग कबो बियाह करबो तो हम लोग हजारे पइबे। यही कहते सभे बियाह कइ लो, भला 100-50 के सहारा होइ जाए। तो हजार की तो अपन कोई बिटिया ना दी, बिटियो तो 1000 रुपया के दी। गलती होइगा। तो और बताओ आप लोग कैसे हो? एक प्यारा सा कमेंट जरूर कियो कि के जेवे जात हो भैया आज, आज गुड़िया का त्योहार है, तो कितना लोग जेवे जात हो आज और कैसे हो आप लोग? गुड़िया का हार्दिक स्वागत व अभिनंदन करता हूँ। My name is Gajodhar. Gajodhar. वाह, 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 देख लियो भैया। नहीं पाए, लियो, लियो, बोली नहीं पाए। हम कहत रहे ना बोल पाइबो, हम कहत रहे। रंगरेजी जा रहे थे, ऊ अंग्रेजी। हाँ। अरे यार, तो हम, I am भारतीय। हाँ, हम काहे इंग्लिश में बोली यार? अच्छा, अच्छा, तो ठीक है। चलो तो ठीक है, फिर मिली थे कोनो अगले वीडियो में। अरे ठीक का है, ठीक हो तो ही करते हैं ना। ठीक हो तब का रहा। मिली थे भैया कोनो अगले वीडियो में, क्योंकि आज बारिश होते वीडियो शूट कर नहीं पाई थी। और देखी थे जैसे निकली तैसे आज शूटिंग करा जाई। लेकिन भैया ऐसे तो हमरो लोग के ले लियो, जहाँ से आवो ही मामा वामा खेत तो। भैया ससुराल वाले जल्दी ले लियो, जेकरे ससुराल से आवो ही, हमारे लोग यार, कोई जीवे बांध हिलायो गुजरी के यहाँ 2-4 दिन खाबो तो। भला कहूँ चलब एक दू ठो सालिन टार दिया ब्याज जाए। ठीक है, तो बाय आप लोग का, धन्यवाद। भैया, एक ठो हमरो क्यों? और जबरदस्ती एक बेइज्जती करी। अरे, तू बहुत आयो रहा आगे, आओ। आओ, लइयो।